थे, तहीं देखी का कइले। पाथा में जल्दी का सब फेंक दे। हाँ, फेंक देबे हो। फेंक देबे, का सब फेंक यार, देबे? फेंक दे। फेंक देबे? हाँ। अब फेंक के दिखावा। दिखाओ तो तुको ना, जल्दी फेंक। का देखा? का देखा? एक काम कर, जा लाठी लाओ, सही से फिर बता। रहे दे, उनके मेहरारू मिले का तो बताई। अरे बाद में का चलबू, तुरंते चली चला ना भाई। बतावा, हमरे जमीन एमा ऊपरी पाथे हैं, घूर लगा दे हैं, कब्जा कर लेते हैं भाई। अब मटर उटर पूरा हमारे नाश कर दिया, कहाँ एक बस्ता पूरा खत्म कर दिया हैं। हम यहाँ रहित ना, तो हमका पता नहीं लगा था इतना दिन बाद। हे भाई, हे। हाँ, का भैया? भाई, ऊपर यहीं पाथे हैं। यार भैया, हम ऊपरी नाहीं पाथे हई। तो के पाथे बा यार? का यार, हम ठेका ली नहीं का यार, सबका बताओ कि यहाँ के पाथा था है? मतलब तू ना पाथे यहाँ? हम नहीं पाथे, मैं खुदे गए था हटाए। तोरे घरे पाथे होइए? हमरे घरे नहीं पाथे हैं। तो के पाथे बा, जानत है? जानित, लेकिन कुछ लागे तो फिर बता दे। काव लागे, काव? ई का बा? पैसा। सीधा ना बता सकत, पैसा लागे? हाँ यार, पैसा के जरूरत है, दे देबे तो हम बता देब के पाथे यार, जानी थी। अरे यार भाई, बताओ, पैसा लेबे तू? और का, का हियाँ जानता, दुनिया आजकल फोकट में काम ना करता। अच्छा चल, ते बताओ, 10 रुपये दे दो। लाओ, अच्छा, 10 रुपये में। बताओ के पाथे? ओ, सूरज। वो पाथे हैं? और का? मच्छड़ऊ? हाँ। मतलब, हाँ, कब्जा करे के एकदम फुल इरादा बना दे हैं। अब हमका ना पता भाई, हम जानी थी उनके और मेहरारू पाथत रही, वो हम देखे रही। अच्छा, चलो ठीक है, जाबे भेज देबे का उनका? यार, भेज तो देबे, लेकिन हमका बताया जिन कि अमीन बताए। हाँ, जा कह दे, हाँ। हाँ। जहाँ ऊपर ये पाथे, हम यहाँ बुलाओ, तहाँ जाके जमीन पाथे। ठीक है, हम अउबे ना, हम बता देते बस। ठीक। एका बुक कर दी? हाँ, उ नहीं ना बा। अरे, ये बुक करे तो मस्त है। बुक उक बाद में करे भैया तू। का बा भाई? अरे, जो हाँ तू कंडिया पाथा था ना? हाँ, हाँ। जौन बगलिया खेतवा बाटे ना? हाँ। आए को खूब चिल्लाता था, ऊपरी ऊपरी खूब फेंकता है। हमार ऊपरी कैसे नो हाथ लगाए? अब उल्टा सीधा बोल, अरे रुक बे, सोच समझ के जाया। काहे? अरे आए है ना, मारे ओरे तो। अरे यार, तू हटा यार। का बा हो भाई? कहो, काहे हमरे जमीन में ऊपर ये पाथे है तो? कौन तो है जमीन? आई के का आई? आबादी है। खेत है हमार, आबादी ना हो, ठीक है? अरे खेत बा, हमहू देखत है, खेत बा, हुआँ बा, हियाँ बा। मतलब जबरदस्ती तू पथबे ऐसे, हैं? आबादी में चकरोट निकला बा, ठीक बा? दुड़ही बानी बा, चाहे देख ले का। तो दुड़ही बानी बा, तो चकरोटो तू पाथ ले बाटू, खेतवा में हमरे जइहे सब गड़िया ले ले। काहे चकरोट के बगड़ी खेत बनाए बाटे? एक हाथ छोड़ के बनवाओ। खरीदे बाटे, बनाए ना यही, फ्री में ना मिला, रुपया गिने रहे ओका। ए, अमर सुना, ज्यादा टी टी ना करा, तोका हम जानी थे। जौने पतरी में खाद हम छेद करत है। कब हम छेद के बताओ, कब छेद के हैं? कब छेद पहले के? छोड़ दे ना भाई, तो काम बचा दे, मार दे, बनता धनंग जाबे। अबे ऊपर से गलती के, ऊपर से रोबाता बा। कौन गलती करे ही हम? अरे यार, हमारे ना हो तो देखित काई, जौन पाथे आई, पाथे की गई आई। ज्यादा बोलबे ना, चला जाबे, देखा जितना नहीं बोए है ना, सब एक साफ कई दे। साफ तो कई दे बाटा, और का साफ करबे अब तू? दिमाग खराब करे बाटे। अरे यार, एक हम लिखा ली नहीं, वो का कह लेबे? लिखा ले यार, तो अपन उकर लेना क्लियर। हाँ, क्लियर है, वहाँ ही मेड़ जाता है, वहाँ। हुआँ नहीं जाता, ठीक है, मैं यह सोचे बाकी, एक सोचे। अरे, आया, अपने दादो के लिए आया, लई लई यहीं तक, मेरा उल्ट उल्ट गया भाई। कैसे मरबे, कैसे मरबे तू? नहीं, ऐसे कैसे तुझे आता? बनती है तुझे, तोहरे, मतलब, उठा दे। No, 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 no. यार, भाई, हम ज्यादा रंगबाजी। का करबू, का करबू, हैं? तू हमसे रंगदारी करबू, हमसे? जनते ना तू। का ना जानी? अच्छा, अच्छा, तो शांत रहा, हैं? परे के ना पाए ले, ठीक बा, चकरोट छोड़ के मनई बोवत है, तू एकदम चकरोटे में दादा चलावत बाटे। चकरोट ना, नहीं, मेड़ है, एक काम कर, मेड़। एक काम कर, जा लाठी ला बताई। हाँ, जा लाठी ला। मेहरारू बदौलत जौन कूदत है ना, अरे, उनका, हियाँ आ। उनका भेज के अलग के देखा तो करना गिराई मारी। हाँ। अकेल छोड़ के ना जाना, मार मूर दे सर, लाठी मंगाए रहे, खेत नापे बिना, तू का जानत रहो? अच्छा, जने का तोड़े भी ना मंगाए बाटे। नहीं तो वही भी तोहरे, अगर तू चली जा, देखा ना इनका तोड़ के बहा दी, बताऊ। कैसे तोड़ के बहा दे ले बे? जा, ये मन से तू है लड़ ले, जा। हाँ, लड़ तो लेबा खराब। तू हम कर जा, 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 ज्यादा ना, अकेल जौन ए, तोहरे गाँव में आई ना, अपने गाँव में पिलाई शेर होती, पुक पुक करत ही ऐसे। अरे चला, तोहरी खान जौन आटा सियारे खान हम नहीं रहे, ठीक है शेर। अधियौरे मिला चला, दम हो तो। अरे यार, जबे आधा या बाया। ये ना, हुआँ रस्तवा में कुरकुट कइ देब। ले ले। एका का कर ले? ई बैठ के झगड़ा देखब ना ता दू। अरे चली जाओ तू मोटका ज्यादा। ये हमका फिर तू हमको मोटका काहे कहा है? अरे, ओकरे सामने ना टेटा ना, उ समझ जाए। ए भाई, देखा। भाई, ऐसा करा का, अब जिन पाथा, जब नपाइल है तो पाथ। नपाए रहे यार, लेखपाल कहन वहाँ हूँ के खेतवा ही आवत है। हमका बुलाए रहा का? ना, बुलाए ना रहे। तो कहा नपाइल है, नहीं, इन्हें के सामने नापे हो जाए इसे। तू हमारे सुनना से अब तो तोका लखम ना ठीक बा, हमरे गाड़ी लीन गा है, कौन खाई जाई फिर हम? फोन करके बुला ले हो तू, आई जाई, ठीक है ना? ये तो हम आए ना हो, इतना दिन बाद तो देखबो ना करी। हमार गर्ज ना है ना, क्यों लगे फोन करे, वो खास एक तोहरे लगे, तोहरे लगे। चल ते बांध देबू। का? खंभा गाड़ के आया, दिखाओ। नहीं, नहीं, गाड़ दे। हाँ, चल ते तोहरे में सब हाथ गाड़ दे, गाड़ देखी दे। कौन गड़ाई गाड़त है। गाड़ तो देबे करब। हाँ। बुलाओ ते चार ठी लेबर, अब भाई देखा भाई तुरंत काम शुरू करो। नहीं, चार लेबर बस खुदवाए, तोहू को हम गड़वाए दे। ओका गाड़ी है, पैसा दे रहा अब हमने। ज्यादा टी टी करे लागा, पाथे तही देखी का कैले। पाथे हम चल देगा, सब फेंक दे। का फेंक दे बे, हो? फेंक दे बे, का फेंक दे बे? फेंक दे। फेंक दे बे? हाँ। अब फेंक के दिखावा। दिखाओ तो चुको ना, जल्दी फेंक। का देखो बे? का देखो बे? एक काम कर, जा लाठी लाओ, सही से फिर बताई। हाँ, ले आओ, मंगा ले लाठी, हम बुला लेते हैं, रुक जा, हम अपने के चार आदमी हम बुला लेते हैं। हाँ, बुला ले, आवत है हम, पानी पी I तब। का भाग गया? आदमी के नाम सुनते भाग गया। एका सब फेंका। ये आयल ना यार। आइए भाई। तू ही ना खेल? हाँ। कैसे लंगड़ा था बे? अरे यार, हरबुली में आवत रहा, गिर गया सड़क के। तो तब का मार करबू, अब आवाइन तोर शक्ति नहीं ना तब। ए भाई, अपने आदमी बुला लिया, पानी पी के आइए। या बुलाए बाटे, एक जने आए हैं बस। ए! का समझता है इनका भैया? हाँ, इनका फूंक दी तो उड़ जाए 4 कोस दूर। तो का? ज्यादा ना बोल लिया। का कह लेबे बे? का बताओ भाई, का कह लेबे? ए, लमटेंगा महाराज, होश में रहा, नहीं ये जाए ना पाउबे, मारत मारत ही गिराई देबे। अरे भाई, शरीर देख के कमजोर ना समझा। गिराई जा, चार खून के है बाबू, के? तो जेल से आया है। अरे चार खून करे होइए, मच्छरन के करे होइए, आदमी मारे ला नहीं। का दिन गया हो इनके? धो देवा जाए। लेकिन यार, तोका छोड़वावे में बहुत पैसा लग गया। तो केथा बारे बुलाया है? हाँ, तो निकल ले, निकल ले, इनके चला। चक्कर में ना आवा करा। यहीं रहा, वैसन समझ लेता है। जा भाई, तू जा, ऊपर ही हटा देते तो जा। बोला। सुनत क्या? का भवा? कुछ ना, हुए जरा टंगिया वाला खेतवा ना देखा है। हाँ। हुआँ जौन सूरजवा नाम दूनो परनिया, हाँ। उन्हन ऊपरी पाथ के कब्जा करता है, और रास्ता अपने कहीं बना डाए हैं पूरा। ऊपरी पाथ ले आया हुआँ? हाँ। तो कैसे तू टेढ़े टेढ़े चलता का भा हुआँ? अरे झगड़ा होइ गया, एक ने तो कहा था सतवा चला तुम देखियो, तो नहीं जा तो देखियो। अरे काम का पता रे, तू हुआँ जाता मार करे। मार करे का को जानता है कुछ होइ गया हुआँ, दू जने हो रहे हैं, हम तुम दू जने होए तो बरोबर मार हो। हाँ, बात सही कहता रहा, तब मिली है ना तुमका, हम बताओ कतो अगर मिली तो। अब वो एक बात दोबारा जातू ना, हमें ना कहीं जाए खेत देखो। अरे का करी, अब हमका थोड़ी पता, वो झगड़ा होए लगे, नहीं चले हो, जड़ात ऐसा देखा था, कोई रे पालम कहाँ जाई हम? जड़ात है, मटर आधी कहाँ जाए हैं पूरी? अरे अब रास्ता में जब गोबर पाथत यहाँ कांड उठबे करे उ रास्ता। पूरा मेड़ के गोबर ऊपरी पाथ में, अब रास्ता बना दिया खेते की। अब बोले लागे का, कहाँ का करबे? हमार हुआँ तक बा खेतवा। अच्छा, दुइनो जने रहे? हाँ, कहन हुआँ तक आबादी है, कहाँ खेत हुआँ बा। रहे दे, उनके मेहरारू मिले का तो बताई थे हम। अरे बाद में का चलबू, तुरंते चली चला ना भाई, ताजी बात क्या? हम बाद में मिली है, उनसे सोच समझ लेबे। हम कहा था यार, तत्काल वाली बात में ज्यादा सही रहत है। मैं तू टुकुर टुकुर ज्यादा करत है, तोहरे चलतन मार हुआ तो तू कुछ करे होबे तबे उन्हन उधिराने नहीं है तो। मतलब हम अपन जमीन छोड़ दी, उनके ऊपरी पाथे भी ना? जमीन जिन छोड़ दे, आराम से समझाए सकत रहा भैया, ऊपरी हियाँ जिन पाथा हमार खेत है। समझाए है, लेकिन कहीं का करबा जबरदस्ती पाथा। बात ही रहा दा, हम बाद में जाब ना समझ लेबा भाई, वैसे दोनों परानी हुई है, अकेल में उनके मेहरारू रही है ना, जाब हम उनको लतिया के चली आओ। चला ठीक है, चला फिर तनी को हल्दी तेल गरम करा, मालिश कर दे। हाँ, देखा ता संझा होती है, ऐसे खाना पीना करे के, भाई कहाँ जाब हुआँ हम? चलो। आवा।